बतावा, दोनों भाई बचपन में कैसे खेलत रहेन होली। आज हमारे दोनों भाई के खटक गया है। साल भर एक त्योहार आए, जाए कि ना जाए ओकरे हियाँ। जात ही आज देखा जाए जौन होए। बचपन में बहुत खेले ही, साल भर एक त्योहार आए, नहीं तो दोबारा मौका मिले कि ना मिले, का पता जिंदगी के भरोसा। भैकरा, ओ भैकरा। का हो पटीदार, कैसे हियाँ? अरे हम जानत ही, तू हमार छोटकवा भाई है, हम तोहार बड़कवा भाई ही। अब पटीदार होइगा हा, हमार तोहार जिंदगी पटीदारी चले, समझत हा? सब भुलाए जा, आज होली आए, साल भर एक त्योहार आए, मिल उल लिया, समझत हा? रुका, काव काव भुलाए जाई हम? बतावा हमका, हमरे चार बेटवा रहे हैं, तू बियाह प्रतापगढ़ तक उनके रोक के आया हा और जौनपुर तक पहुंच गया हा। और ई बतावा, आज तक उनके बियाह नहीं भा है, रड़ुए बैठा है घरे मा। काव काव भूल जाई, बतावा हमका तू। अरे सब भुलाए जाए, सब तो हुआ जावा करत है। जगह जमीन यहीं परी रहे, जिंदगी कुछ भरोसा है ना है। समझत हा भैकरा, छोट भाई आ, भुलाए जा। सुना। हाँ। और सुना आप, यही इतना ना है ना, कौनो करम कइके एक बेटवा के बियाह किहिन है, पतोह लइके जैसे आइन है, ओकरे कोखि प तू भूत कर्या हा। और सुना, घर बनवावत रहिन है, ओपा स्टे ले लहा, दुई पुलिस लइके आया, काम रोकवा जा, ईटा मोरंग गिट्टी सब वैसे धरक धरा है, आधे काम रुका है। चला भैकरा, सब क्षमा करा, गलती भया है हमसे, ला होली मिला, समझत हा? हट जा, ई बर्दाश्त ना है ना हमरे, हमार करेजे फाटत है, का जान लिया, वो ईटा देखत ही जब जब हम। भैकरा सब भुलाए जा, हम तू बचपन में बहुत खेले खाए ही, समझत हा? देखत हा, तोरे लिए स्पेशल अलीगढ़ से लेके आए, देखा या, एकदम नंबर है। अरे हमार बड़का भैया हो, तू ही न हमार बड़कवा भैया या। चल, चल। अरे हमार भैया हो। भैकरा, स्पेशल हम तोरे ताईं लाइन है, समझे? ले। हाँ, हमार भैया। चीयर्स। चीयर्स। हमका पता रहन भैया, तू अउबा जरूर। हम बिना मिले ना रह सकत रही भैकरा। हम जानत रही। ले भैकरा। भैकरा? हाँ। कुछ गए सतवा चखना उखना है ला। अरे भैकरा, हम सब लावा ही या। देखा, स्पेशल तोहरे ताईं लाइन है। या, या, ले। लेना भैया। लेना भैया। भैकरा, हाँ। एक ठी बात तुसे कहवैया एक कही। कहा। अब बेटौना के बियाहवा होइ जाए दिया भैया। सुना भैकरा, अब सारी जिम्मेदारी तोहरे बड़कवा भाई के आए, समझे? सुना, तोहरे जय बेटवा है, सब हम बियाह करबे। और सुने जा, अब तक जौन भा तौन भा, समझत हा, तोहार घर अब कल से लगा लागे, समझत हा? हमार बनवावे के जिम्मेदारी आ भैकरा, तू हमार छोटकवा भाई आ, समझत हा? हमरे होते हुए तू दुखी रहा, ई होए ना सकत, समझे? नहीं भैया, बीचे वाले बहुत मजा ले। केहू सार केहू मजा न ले, गाँव आटे, गाँव के चक्कर में बर्बाद बर्बाद होइ जाबा। और सुना, जौन हम भूत करे रही ना, ओका हम बिहाने वापस ले लेबे, समझत है? तू हमार छोटकवा भाई आ, कौनो चीज की तुम्हें दिक्कत ना हुए देबे, समझत हा? हाँ, एका अब जान लिया। ठीक है भैया। हाँ, ला एक पैक और लिया, अब एक पैक और पकड़ा, हमारा भाई आ तू, एक पैक और लिया हमारी तरफ से। ज्यादा हो गया भैया। ज्यादा ना होए, ज्यादा ना होए, ज्यादा ना होए। काका, पटीदरवा का आई? मारी का सारे के का? का? हम तोहार बाप ही, ये किए हैं? दुश्मन आ, दुश्मन। दुश्मन न हुए, तोहार चाचा है, समझा? तोहार चाचा है, तुरंत पैर छू, आशीर्वाद ले। आज के बाद चाचा के हा, पटीदार ना के हा, एका जान ले हा। ले भाई करवा, आओ लगा ले। तोहे साले पटीदारो पियाया हमरे चाचा का। उठ, उठ, उठ। पटीदार ना के आज के बाद बेटवा, ये चाचा है तो आज चाचा है, समझे? चला घर चला। एका जान लिया। उठ, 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 उठ। आज के बाद का हुआ? चाचा। हाँ, चाचा। मैं करा? भैया।